सुन के बोले बुधई, "भौजी तू रुको, हम देखे आइत है, कौन होए सार पीटत है पल्ला, अब्बे उका हम बताइत है।" और लपक के गए बुधई, जैसे पल्ला खोलिन, "कौन होए रे, मरा जात है?" खोलते मइहाँ बोलिन। और जैसे खुला पल्ला, दुई पुलिस वाले आई गए सामने। पुलिस देख के बुधई एकदम से सकपकाई गए। अब देख सामने पुलिसन का बुधई चौकड़ी भूल गए, डेरकन मारे दिल धकधकाए लाग और सांस उनके फूल गए। अब कांपे लाग देही उनके, वही गए थरथराए, छाई गए अंधेरिया उनके, उनका कुछ नाई दिन मा देखाए। सोचिन कइ दी पल्ला बंद और उठिर से नांग ली, तब भई जान बची पुलिसन से, जब हम डंडवार कूद के भाग ली। बुधई फिर से पल्ला बंद करे के खातिर जैसे जोर लगाइन, "खोल पल्ला ने मार देब गोली", पुलिसन के बोली वहीं सुन पाइन। एक पुलिस वाला दई के झटका, जुरते पल्ला खोल दिहिस, "पकड़ो साले का, भागे न पावे", दोसर पुलिस वाला बोल दिहिस। दोसर पुलिस लपक के पकड़िस बुधई के गिरहवान, पकड़ घिड़ियाइस, "कहाँ है छैलुआ, निकारो बाहर", कह के बुधई खड़काइस। अब कहिस बुधई से कि थाना पुलिस अब छोली घास और चली तोहार बपौती, अपना बैठे मौज उड़ाओ, लड़कस कराओ डकैती। अब कहाँ छुपा है माल सब, ऊका हमें बताओ, टाइम नाई है हमरे ठेर, छैलू का निकार के बाहर लाओ। अब बेचारे बुधई कब्बो थाना चौकी नाई गए रहे, ये सब देख के हालत होइ गए उनके खराब। कहिन कि साहेब रहम करो अब्बे, नहीं तो हम मर जाब। कहिन कि हमार नाम है बुधई, हम दूसरे टोलम रहित है, हम आए रहन दहियो मांगे, साहेब तूसे सब साँच साँच कहित है। और हमें हियाँ से जाए देव, रुक ना पइबे, मजबूरी है, भैंस हमार है बहुत बीमार, उठिर रहब जरूरी है। और पुलिस कहिस चलो थाने, हुआँ बड़े साहेब से बतायो, जब पेश होइ जइहें छैलू तब तू लौट के घर का आयो। वहर आहट पाएक पुलिस के छैलू क अम्मा लुकाई गई, निकर के पीछे खिड़की से चुप्पे भुसैलम आई गई। यहर पुलिस पकड़ के बुधई का थाना पर पहुँचाइस, घबरायो ना, जब हाजिर होइ जइहें छैलू तब हियाँ से जइहो उनका बताइस। पकड़ ले गए पुलिस बुधई का, गाँव में होइगा हल्ला, गाँव भरे के जनो पकड़वाई छैलुआ, कह के सुकई बंद किहिन अपन पल्ला। अब गाँव भरे मा हल्ला होइगा, बुधई का पुलिस लई गए, जब हाजिर होइहें छैलू तब छुटिहें ई कह गए। अब जय मेर मनई तय मेर बात, अब डरकन मारे कोई छैलू के द्वारे बिल्कुल नाई जात। बुधई के मेहरुआ दौरी दौरी सबसे अरदास लगावत ही, फर्जिए पकड़ लई गए पुलिस हमरे, उनका सबसे ऊ बतावत ही। अब पहुँची ऊ चंदर के, बोली काका बचाओ, पुलिस लई गए है हमरे, उनका अब कौनो मेर छोड़ाओ। चंदर बोले हम चले जाइत, लेकिन साँच तुहें बताइत है, बड़ा खतरनाक दरोगा है थाने मा, यही से हम जात डराइत है। है करिया करिया लंबा चौड़ा, बाघ घसु दहाड़त है, मुलजिम का चाहे बख्श दे, लेकिन पैरवी वालेन का खेद के मारत है। कहिन कि इनकार नाई हन नैका तूसे, चाहे हमसे तू गोबर तक उठवाए लेव, हाथ जोड़ित है बख्शो जान, कोई दूसरे का तू थाने भेजवाए देव। अब बहुत दौरी धूपी बुधई के दुलहिन, लेकिन भैया कोई थाने के जाए के नाई भवा तैयार। रज्जन होए बुधई के मेली, तब उनके सुन के चढ़ियावा ई सब बुखार। थक हार के उनके दुलहिन अपने 14 साल के लड़का कइहाँ नैहर भेजिन। अब्बे बप्पा हमार करिहें मदद, अपने मन मा वह सोचिन। और भैया जब परत है दुख मुसीबत, तब्बे मनई जागत है। भैया जब परत है कौनो दुख मुसीबत, तब्बे मनई जागत है। एक आध मनई का छोड़ के कोई कामे नाय आवत है। खैर, यहर हमार पुलिस वाले कराए के डॉक्टरी हमहू का थाने पहुँचाइन। हवालात मा पहले से रहे कई आदमी, तो हमका दरोगा साहेब बरामदम बैठाइन। अब सब पुलिस लाग गए दूसरे कामे मा और दरोगा जी मड़हा मा कुर्सी लगाइन। तौले देखा दुई पुलिस वाले हमरे गाँव के बुधई का थाने पहुँचाइन। अब देख के बुधई काका का हम अपने मन मा सोचन, आखिर बुधई काका काहे आए हैं, हम अपने जू से पूछन। तौले सिपाही बोले, दरोगा साहेब, इनका छैलू के घर मा पाए हन, यही से इनका लइके हम थाने का आए हन। इनके बारे मा सुने हन, ये चोरन के राजा हैं। छैलू करत हैं जतना काम, ऊमा सम्मा ये साझा हैं। दरोगा जी बोले, अच्छा तो ई बात है, लागत है इके आज पुलिस से पहली मुलाकात है। लइ जाओ इका पहले तू हवालात मा डालो और इसे सब साँच साँच कबुलवावे खातिर पानी खूब उबालो। अगर साँच साँच ना बतावे तो वही पानी काने में डार देव, जौन कोई देखाए ना पावे वही हिस्सा इके जार देव। यक्के डायलॉग मा डराई गए काका, कहिन हम साहेब साँच साँच बताइत है, हमका साहेब छोड़ देव, हम छैलू के बप्पा क पकड़ाइत है। घंटा भर खाली भवा होई, दिवाकर प्रमुख केरे गए हैं, अपना है साइकिल से साथे भीखू का लिहे हैं। और तुरंत चले जाओ साहेब, रस्ते में यहाँ वहीं मिल जइहैं, और जो करिहो तू लेट लतीफ तो यहर वहर वहीं हिल जइहैं। दरोगा साहेब बोले, ठीक है, इका उधर बैठाओ, जाओ फट से चार सिपाही छैलू के बप्पा का पकड़ के लाओ। अब चार सिपाही गए फट से छैलू के बप्पा का पकड़ के लावे, यहर बाहर खड़े दरोगा साहेब और मनइन का हड़कावें। हम कहा, आओ काका, धीरे से यहर आओ, तू कैसे आए गयो ई लपेटे मा, हमका तो तनिक बताओ। हम कहा कि काका, हम तो लड़का हन, तू तो अब बुढ़ाई गयो, तूका तो हम समझत रहा बहुत चतुर, तू फिर कैसे ई लफड़ा मा आई गयो? काका बोले, हम गए रहन छैलू के घरे काम से, कर नाही तो डर कस बैठे रहन भैया आराम से। बस छैलू का हेरते दुई ठौरे पुलिस आई गए, भाग लिहिन उके महतारी, हमका मौके पाई गए। और बहुत चिरौरी कीन पुलिसन के, जोरा हाथ पाँव, पुलिस वाले कहिन पहले छैलू का तू थाने पहुँचाओ। तौले हवालात मा कोई भैया जोर से चिल्लान, सुनते उ आवाज बुधई काका होइगे बहुत परेशान। हम कहा, "घबराओ ना काका, वहर कोई मारा जात है।" काका बोले, "नाहकम गए रहन भैया छैलू के घरे, अब जू हमार बहुत पछतात है।" वहर चारों पुलिस वाले बतवाए, "चलो उ रस्ता घेर लेव, कहाँ भाग के जाई दिवाकरा, उका जुरते हेर लेव।" अब दुई सिपाही चले पुरबे से, दुई पच्छू से चले। किस्मत दिवाकर के ठीक रही कि वही रस्ता मा नाय मिले। वहर जब दिवाकर और भीखू जब पहुँचे प्रमुख के घरे, कुकुर उनके जोर जोर से भूका तो दूनों जने बहुत डरे। निकरा प्रमुख के नौकर, डांटिस कुकुर का, इनका बैठाइस। प्रमुख जी अब्बे निकर के गए हैं दूसरे कामे से, दूनों जन का समझाइस और कहिस कि बैठो थोरी देर, अब्बे भैया वापस अइहैं, घबराओ न तू भीखू भैया, काम होए तोहार जरूर बनइहैं। और कहि के नौकर चला गा, इनका सबका बैठाए देहिस, परेशान ना होयो तनिको, चलत चलत समझाए देहिस। अब कुछ देर बैठे भीखू, फिर यहर वहर के बतवाने, पहले तो नरम रहे हमरे पर, फिर धीरे से कर्राने। कहिन कि दिवाकर भाई निपटाए देव अब ई मामला, तब हम लल्लू के बप्पा का बताई। एक मानहानि के दावा तूसे चल के उनके हम कराई और 10,000 के दावा ठोंकी, बस वहीं ठिकाई जाए, मुराही उनके होइ जाए ठीक और बिगहा खाड़ उनके बिकाई जाए। फिर भीखू बोले, "अच्छा दिवाकर भाई, उठो तनी, कुछ खाए पिए नाई हन, चली चाय पी I, पेटे मा कुछ जू होइ जाए, तब प्रमुख से आए के बतवाई।" अब दूनों जने उठे चाय पिए और जैसे प्रमुख के घर से बाहर निकरे, सड़की पे देखिन चार सिपाही तो धीरे से पिछड़े। लाग छैलू के बप्पा का, ई पुलिस हमहिन का पकड़े आवत ही, देखो भाग न पावे दूनों, देखो एक दूसरे का बतावत ही। आव न देखिन ताव न देखिन, बस छैलू के बप्पा खलिहाने, भीखू वही ठेर खड़े रहे और खाली थोड़ा सकचाने। जब एक मनई का एहमे भागत देखिन तो दुई पुलिस वाले निकल लिहिन, मुश्किल से दुई खेत भागे होइहैं, बस छैलू के बप्पा क पकड़ लिहिन। पकड़ के लाए छैलू के बप्पा का, फिर दूनों जन का रस्सी मा बांधिन। "कहाँ भाग रहा था बदमाश कहीं का?" कहि के चार लात उनका मारिन। परते मार भीखू बोले, "हम ना होई साहब, हमका छोड़ देओ, मामला है ई छैलू के बप्पा का, इनके ले जाओ, हड्डी पसुरी सब तोड़ देओ।" कहिन कि छैलू होए इनके लड़का, इन्हिन साहब लुकवाए हैं, हमार कौनो गलती नाई है, ये साहब हमें बकाए के लाए हैं और हमें जाए देओ घर का साहब, हमें मेहरुआ क अपने दवाई करावे क है, ओके बाद घास छोल के भैंस खत्ते लावे क है। पुलिस वाला बोला, "जतने हैं चोर डाकू सब यही मेर बतावत हैं, जब पकड़ जात हैं तोहरे मेर तब पुलिसन का समझावत हैं और ले चलबे थाने, दूनों जन का करबे हुआँ बंद, बहुत दिन से करत हो ई धंधा, अब मिली ऊके दंड।" अब पुलिस वाले छैलू के बप्पा और भीखू का एक रस्सी मा बंधवाइन, फिर बांध के दूनों जन का पुलिस वाले थाने पर पहुँचाइन, पुलिस वाले थाने पर पहुँचाइन। तो दोस्तों, मैं हूं जानिसार, आप देख रहे हैं जानिसार पोएट्री पर अवधी कविताएं। तो दोस्तों, ये था धोखेबाज दोस्त कविता का आठवां पार्ट। तो अगर इस कविता को आप अच्छे से समझना चाहते हैं तो इसके पिछले जितने भी पार्ट हैं, सात पार्ट हैं, उनको आप हमारे चैनल पे जाके सुन लें, तो ये कविता आपको अच्छे से समझ में आ जाएगी। आपको ये कविता कैसी लगी, कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा, और जिन अवधी शब्दों के अर्थ आपको ना समझ में आए, उनको आप कमेंट बॉक्स में हमसे पूछ सकते हैं। अगली मुलाकात होगी अगले पार्ट के साथ।